बहुत दिन होइगा पकौड़ी वकौड़ी ना खाए के मिली। चली भैया, देखी अपने पतोहिया से कही तो कि पकौड़ी वकौड़ी यार छान दिए यार, बहुत दिन होइगा खाए, बड़ा मन करत है यार पकौड़िया खाए के। लावा एक हटियो बैठी फिर गोहराई पतोहिया के। पतोहिया, ए पतोहिया, दुलहिन, पतोहिया घर में बाय नाय का हो? अरे दुलहिनिया, ए पतोहिया। हाँ, वाह, निखरी तौ हो। का हो बुढ़ऊ? वह मार बात लगाया है, सुबेरे सुबेरे। अरे दुलहिनिया, काहे तैं गुस्सानी है? गुस्सा ही ना तो का करी बुढ़ऊ? ये का करे आया तू घरा? अरे दुलहिनिया, ई हमार घर आए, अपने खून पसीने कमाई से बनवाए हई, तो हियाँ ना आउब तो और कहाँ जाब? बड़ा आया बुढ़ऊ, खून पसीने से बनवाया है। हक्का जौनी नहीं लगाया है, जौन कमात वात रहे, कुल दारू वारू पी के फूंक दिया। और कहा था कि हम खून पसीने लगाई बनवाया है। हाँ? देख दुलहिनिया, हमार मूड ना खराब कर। हम कहत हई, हमें पकौड़ी खाए मन कहत बा, लेके आओ पकौड़ी दे बनाओ, छान के पकौड़ी ला, हमारे बहुत मन कहत बा। का कहे बुढ़ऊ, पकौड़ी खाबा? अब्बा तुहे पकौड़ी ना पकौड़ा खवाई दियब। ये देखा इनका, चार दिन आए ना आए भवा, महारानी बनी है, मालकिन बनाए चली है। मालकिन ना बनब तो और का नौकरानी बनब? ई जौन अब दहेज में पैसा ले है हमार अम्मा, वही से घर बनाबा, जाने कि ना बुढ़ऊ? तू का जौन वहाँ बगिया मड़ई मिले बा, वहीं जाए के रहा। ये देखाई ना पड़ा करा, वहीं खाना वाना पहुँचाई दी, जाने कि नहीं? तो ज्यादा अंधेर करबा बुढ़ऊ तो खाना वाना ना दियब, वहीं अपना बनाया खाया, वहीं चाहे जौन करिया। का कहिस रे तैं आए? हमें तैं घर से निखरबी, हैं? तोर इतनी हिम्मत? हमें नीबर समझ के तू ताव देखावती है? का कहिस? का कहिस तैं हमार भद्रा उतरबी? अरे यार, तो अबहीं हमें जनती नहीं तू। छेदी नाम बा हमार छेदी। यही सटवा सब्बे मार सोटा, मार सोटा यहीं गिराए दियब तुहें, जब हमसे ज्यादा अकड़ के बोलबू। मार के दिखावा, मार के दिखावा बुढ़ऊ, तोहरी हिम्मत हो तो। हमहू कमजोर नहीं है तुमसे। यक्का लात मारब जाए कोहनी पर बा बुढ़ऊ। का कहिस तैं? लाते से मारबी हमें? हैं? अरे छुई के तो दिखा, एक झापड़ मारब वहरी जाए के पारबू। महू पहलवानी सीखे है, वैसे ना समझियो हमें। अखाड़ा में बड़े बड़े पहलवान का गिराई दे है, तू कौने खेत के मुरई हुआ? एक लात मारब वहरी जाए के पारबू, ज्यादा चबर चबर करबू हमसे तो। का तो बुढ़ऊ भागिन जाए यहाँ से। हमार मूड अब सनकते बा। अब तो भलमनसी तोहार बिगड़ जाए हम। तोहार भद्रा उतार लिए पप्पा हम। अरे पतोहिया, झगड़ा झंझट में हम नाय पड़े चाहित। लाओ पकौड़िया छान के लाओ, हम खाई। हम खलबली मचाइबिया हमरे, लाओ जल्दी खाई, हम निखरी हियाँ से। हम जाई वहीं अपने मड़ई में रहब, और तू रहा हियाँ आराम से। पकौड़ी खाबा बुढ़ऊ, पकौड़ी? हाँ, हाँ, पतोहिया, पकौड़िए कहत हई, चाहे पियजिए छान दे और चाहे आलू के। कब से कहत हई, तहिका अबहीं तक ना समझ में आए। पकौड़िए छान जल्दी। रुकी जा बुढ़ऊ, तू का हम खवावत हई पकौड़ी, रुकी जा। हाँ, ला रे पतोहिया, जल्दी छान के लाओ पकौड़िया। तो बहुत नीक है, तो हम तो झूठे गुस्सान रहेन। ये बुढ़ऊ पकौड़ी। अरे मोरी मैया रे दैया, मार डराइस। अरे बचावा हो, गउँवा वाले को हाथ लागा। और खाबा पकौड़ी? हैं? आलू खाबा, रुकी जाई, ये आलू पकौड़ी। अरे मोरी माई हो, अरे छोड़ दे रे पतोहिया, गोड़ ना छू, माफ कइ दियन तोका, छोड़ दे, पकौड़िया खवाए दे हमें। ये बुढ़ऊ पकौड़ी और खा। अरे मोरी माई हो, अरे मर जाब रे पतोहिया, छोड़ दे हमाए। रह जा बुढ़ऊ, अबहीं तो एक्का ठी खाए हा, अबहीं तो आलू वाली बाकी रहे, रुकी जा और खाई ले पकौड़िया। अरे छोड़ दे, अरे छोड़ दे रे पतोहिया, हम ना खाब पकौड़ी, हम ना खाब। ये बुढ़ऊ, ये पकौड़ी खा। अरे माई हो, अरे छोड़ दे। खा पकौड़ी, ये बुढ़ऊ लिया। ए गोहार लागा गउँवा वाले, अरे मार डरा दिया पतोहिया हमारे माए। अरे गोहार लागा। ये बुढ़ऊ खा, ये पकौड़ी खा। अरे छोड़ दे, ए महारानी छोड़ दिया, ए देवी छोड़ दे हमें। लिया, आलू वाली खा, गोभी वाली खा, लिया। अरे माई हो, अरे मोरी माई हो, हम पकौड़ी ना खाब आज के बाद जिंदगी में। कब आओ? अरे मोरी माई हो, अरे गोहार लागा गउँवा वाले बचावा। ए दौड़ी आओ भैया, गोहार लागा बचावा। अरे चुप रहो, बप्पा सुना था। छेदी कहाँ को रे गोहार लागी बा? अरे बचावा, गोहार लागा। ए, ये बुढ़ऊ। हाँ, तो रे, हमहू सुनात बा, चल देखी तो का बात या। अबे सुखिया सुनात बा तहिका भी कुछ, जैसे छेदी काका चिल्लात है, गोहार लगावत है बे। अरे गोहार लागा भैया, बचावा। हाँ, तो बे फुतैया चल देखी तो। कौआ वाले आवत है कहाँ? अरे बचावा, गोहार लागा। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया। ये देखा, ये कहे परपंच, ई तो रोवै लाग हियाँ बैठ के। अरे का बात है, नहीं तैका, काहे रोवत हइस? अरे दीदी, ई जवन हमार बुढ़वा बा, हमार बहुत मारिस। कहा बुढ़ऊ, अपने पतोहिया सारे मारे हा तू? अरे बनवारी भैया, हम राम देखात है, हम नाय मारेन, इहे हमें मारे बा, उल्टा हमें फंसावत बिया। कहो छेदी काका, तोहार इतनी हिम्मत, अपने पतोहे के ऊपर हाथ उठाया तू? कहो बुढ़ऊ, सारे लात जूता सारे मारे है अपने पतोहिया का, हैं? तोहार इतना हिम्मत सारे? अरे सारे केस कइ दे दहेज प्रथा तो सारे जाबा जेल, जेल में जाबा सारे चक्की पिसबा, जिंदगी भर सारे जमानत ना मिले। अरे भैया, हम सही कहत हई हो, हम नाय मारेन, हम छूबे नाय करेन यार, मारे के तो बतिये छोड़ दिया। गंगा माई कसम कहत हई, हम नाय मारे हई भैया, इहे हमार पतोहिया हमें मारे बा, ऊपर से इल्जाम हमरे ऊपर लगावत बा। अरे हम तो इनके पूजा करी थी, इनके सेवा पाती इतना करी थी, लेकिन तब दीदी ये हमें बहुत मारा थे, कहा थे दहेज कुछ ना दी तोहार माई बाप। ए दीदी। अरे दुलहिन, एक बात ना सुना। अरे बहुत छछंदई मेहरारू बाई, ढोंग करत बाई। हाँ, बुढ़ऊ, तू अपने पतोहिया के मारे हा, वो दहेज की ताई। रुक जा, अब्बे फोन लगावत है पुलिस का, फोन लगावत है पुलिस का, अब्बे बुलाओ, तू जाबा जेल तू। ए दीदी, बहुत मारे बा बुढ़वा हमें। तू ना रो दुलहिनिया, हम ये बुढ़वा का अब्बे पढ़ावत है, ये का जेल भेजे बगैर हम मानब ना। सारे बुढ़वा दहेज की ताई सारे मारत है अपने पतोहिया का, हैं? अरे बनवारी बेटवा, एकरे माया में ना पड़ा। अरे झूठ बोलत बिया, सारा सार झूठ, ढोंग करत बिया ई। हम तो कहत हई बनवारी भैया, ये बुढ़ऊ का सरऊ जेल भेजा। बतावा, दहेज की ताई अपने पतोहिया के सार मार दिहिस बुढ़वा। त सारे सुखी ललावा, सरऊ हमें जेल भेजबा, मारब सारे ही लठिया सारे ही गिराइ दे तुहें। अरे बनवारी भैया, देखत आ, या हमहू खड़कावत बा बुढ़वा। अरे ई छेदिया पगलाइ गा बा। रुक जा, हम फोन मिलावत हई। रह जा बुढ़ऊ, तुमका पुलिस वाले संभारिए, नाहीं तो ये सबका मार के गिराइ देबा। रह जा, बुलावत हई पुलिस। अरे दुलहिन, हाँ? अरे दुलहिन, पुलिस न बलावा। अरे पुलिस वाले सारे बहुत मारा थे। बुढ़ऊ, तोहरे गोड़ छुए सब पिघले वाली ना ही, जाने कि नहीं? हम बलावत हई पुलिस, रुक जा, तुमका सुधारिन के रहब। दहेज की तो बतावा, मेहरारू मारत है। हाँ भौजी, बलावा पुलिस, ई सार बुढ़वा नौटंकी करत बाई। हाँ चलो माई, 100 नंबर लगा दो, बलावा पुलिस का, ई सार बुढ़वा नौटंकी करत बा। अरे दुलहिन, पुलिस ना बलावा। हम तो कहत हई दहेज लिए वाले सारेन का गोली मार दिए चाही। हाँ, दहेज फहेज लिए वाले सारेन का गांव समाज में रहइन का ना दिए चाही। इन्हन का सारेन लाठी चाही, बस लाठी। अरे भैया, हम दहेज फहेज वाला ना ही, अक्को चवन्नी ना ले रहेन दहेज भैया। हेलो, हाँ दरोगा साहब, जल्दी से आप चला आवा, ये हमरे गाँव में, हकनपुर गाँव में, हाँ, एक ठे केस है दहेज प्रथा वाला। एक ठे बुढ़वा जौन है, अपने पतोहिया के बहुत मारे बा दहेज एक ताई। हाँ, जल्दी चला आवा तो। अरे दुलहिन, हम कुछ नाई के हई। हाँ दरोगा साहब, जल्दी से आओ, और लाठी वाठी ले लिया बढ़िया। हाँ, ये सबका, हमरे सबका मारे के धमकी दियत बा बुढ़वा। अरे दुलहिन, पुलिस वन का ना बुलावा। अरे ना बुलावा पुलिस वन का। आ जा बुढ़वा, अब्बे आवत है, दान नाना। अरे दुलहिन, काहे ना मतियो? सारे बुढ़ऊ हमरे मेहरारू गोड़ा पकड़ के का सारे चिल्लाता है। हमार मेहरारू दुर्गा माई थोड़ा होई, सारे तुमका बचाई ले। आवे दे सारे पुलिस का, सारे का अब्बे तुहार सारे दहेज मिले तुमका। नीक के दहेज पउआ अब्बे सारे तू। हम तो कहत हई भैया, एका बुढ़वा के सारे के पहिले अपने सब कुछ प्रसाद दे दिया जाए। हाँ, बहुत दिन होइगा, हमहू कौनो के मारे नाय, हमरे हाथे में खजली बाय। अरे सही कहिस बे सुखी ललवा, हमारे सारे बुढ़वा का आज एक दहेज ही दे दिया जाए। सब जने मिलके मारा सारे के का बुढ़वा का, बहुत दहेज सार ले, दहेज ले, मारा सारे के का। अरे मोरी माई, हाँ, बचावा। ई ले सारे दहेज। अरे माई हो, अरे रामो, मार। लिया सारे बुढ़ऊ दहेज। ई ले सारे बुढ़ऊ दहेज। छे, ले सारे दहेज ले। अरे मोरी माई। ई ले सारे, ई ले दहेज, ले, ले, ले।